कहाँ इनका खुदे सोचक रहा है कि बहिन सयान होइ गए बाटे, सयान लड़िका बैठाए कौन फायदा बा, लावा ताई फटाक कइके बियाह गौन कइके विदा कइ दिए। कहाँ इनके आँखी परदा परि गए बा, परदा। अरे तो परदा ना परि जाए, जौन एक जनी आई गए हैं बड़की माई मास्टराइन, जौन पढ़ावत ही चौबीसों घंटा बैठ के। त बिटिया के बियाह करे के बा त करते हैं दोनों परानी, हमसे कौन जरूरत पूछे पछोरे का? बड़ा आया है, और कोनो काम ताई न पूछिए पछोरिए, बियाहे ताई हमसे पूछत हैं। कहाँ से कई दिए अब बियाह गवन? कुल पैसा तो तोहरे ऊपर फूकी उठा बरी गए। सोचे रहन हमार भैया धंधा पानी कई लेंगे, दुकान दौरी चलाए लागे, तब बिटिया के बियाह गवन के कौन टेंशन रहे। हो देखा भैया तो हमारे कुल पैसा हमार फुकवाई के ओकरे बाद इनके परनी करी आए बा। पैसा काम रहा तब नाय मेहरी रही है, तब मेहरी से नाय लिए है पैसा, ससुरारी से नाय मांगे हैं, तब तो माई बाप से मांगे हैं, माई बाप तब याद आए हैं। इस सास से, ससुर से, सड़ुआइनी से, सारे से वही मांग लिया रहा है खजाना, थमाए दे होते तू का। देख माई, अब तै बहुत बोलत है, हमार दिमाग वैसे खराब बा। हर दिमाग खराब बा, उछिन्नी गाड़ू, तो पटक देवही देवाली पे, फूट जाए खोपड़ाई। आया है दिमाग खराब बा। माई भुनुन भुनुन करा थी, बस आया 24 घंटा काने के, तब ना दिमाग खराब हुआ था। का करत है माई, का करत है? उ तो बेचारी कुछ कहबे नाई करते, और तोहरे सबही वही के पियरे जात है। तना सीधी सादी बौरई भई हई, अनबोलता देवता बनी हई, कुछ नाई कहती सुनती वे। गीतवा के बियाहे के ताई जवन रुपया पैसा हमरे सबही जोड़ बटोर के धरे रहन है, तवन दुकान खोले के ताई लई लिहा है। और का कहा है कि बाबू हमार दुकान चले लागे, तो एक एक पाई जोड़ बटोर के हम लौटाई देबे। हाँ, तो तहार दुलारी बिटिया अब कमात है ना पैसा, तब तुहका और पैसा कवन जरूरत बा? अब कवन परेशानी बा? अब तो बिटिया के भेजे है दुनो प्राणी नौकरी करे के ताई, और जात ही ब्यूटी पार्लर में कमाए के लावत ही, और सबका जनावत ही कि भैया निठल्ला हुए, एक्को रुपया ना कमात धमात, खर्चा पानी ना देत है। वैसे भी हमार दुकान सही से चलती ना, चलती ना है ना, और कह दे अपने शादी के पैसा जुटे जुहाई लिए अपन नौकरी कई के। ओ छिन्नी गाड़ू, तुमका कुछ पता बा? तहार बहिन काहे जाते ब्यूटी पार्लर में काम करे? बस कर माई, बस कर, हमका कुल पता बा। हाँ, तुका काहे ना पता रहे? जौन तहार नानी सिखाई होई है, उ तो पता रहबे करे। हाँ, हाँ, उछिन्न गाड़ू, जौनी दिन तुका तोहरे माई का सच्चाई मालूम चली है ना, वही दिन तहार उनत्ता ढील होई जाए। क्या सच्चाई? कौन सच्चाई रे माई? का सब सच्चाई मालूम बा? हाँ, हाँ भैया, उ तो मालूम है, हम जानत हई कितना तुमका मालूम बा। अरे राम रे राम, कहूँ यस न हुए बुढ़िया बुढ़वा हमार सच्चाई बताई दे इनके अगवा। हमरे तो कुल किए कराए पानी फिर जाए। लाओ अपन दिमाग चलाई, कुछ करी, कोनो उपाय लगाई बहिनी। ए, सुनत है जी? का तू मोहानी हऊ? कहा थई का कौआ रो रो, अन्ना सही, मचाए है दुआरे बैठ के। अबे भाई पटीदार सुनिए तो का कही है तू का? ए, अम्मा बाबू का कौनो गलती नहीं ना, काहे उनके पीछे पड़ा है, काहे झगड़ा लड़ाई नसहीन करते है? चला, चला अपने कामे पे। आई जान तू मलकिन, ये सब तोहरे बारे में कितना गलत विचार रखत है। अरे जी, रखत है, रखत है, महतारी बाप हुए, अब उनकी निगाह में जौन अच्छा बुरा रहे, कहबे करी है। और रही काम काज के बात तो कहते हम कुल निपटाइन लेबे, वो कहते हम कहिए तुमसे कहबे नहीं करी कुछ। जैसे हम कुल संभालत आवत है इतने दिन से, वैसे हम अबो संभारब। लेकिन हाथ जोड़ है तोहरे गोड़े गिर है मालिक, झगड़ा लड़ाई न करा, और नाक न कटावा, ना सब कहे ये पतोहिया झगड़ा लड़ाई रोज लगाए रहत है। आहा, केतनी सीता सती गौरा पार्वती बनती हैं। गिरगिटान भाई बहिनी गिरगिटान, गिरगिटनवा की ना 36 मेर का रंग बदलत है मेहरारू। हाँ? देख ला अम्मा बाबू आँख खोल के, तोहरे सबही एकरे बारे में केतना बुरा भला कहत है। मुला तब्बो, तब्बो ही तोहरे दुनो परानी के पच्छि लेत बाटे। लेकिन बस, अब बहुत होई गे। हमरे घर में जौन ई तकरार चलत बा, झगड़ा, लड़ाई, मारपीट होत बाटे, ओकर जड़, ओकर जड़ उहे असवा हुए। अब ओका ये घर में ना रहे के बा। हम कहि दिहन तो कहि दिहन, चाहे जहाँ जाए उ, हमें ओसे कौनो लेना देना नाहीं ने। मलकिन, हम तहार अपमान यह घर में बर्दाश्त नाहीं कर सकत हई। अब बहुत तहार सब अपना अपमान कइ लिहिस। यह घर में काम नाहीं करते और परिवार के बीच में झगड़ा, लड़ाई, मारपीट करावत है, ओका ये घर में रहे कौनो अधिकार बा नाहीं। उहे सरिया बाटे, उहे सरिया में कुल सामान निकाल के असवा के और वहीं कुल फेंक दा कपड़ा ओका ले जाई के। लई जा, और कह दे आज से वहीं रहे, हमरे घरे के दुआरी न डाके उ। वही बनवाए, वही खाए, वही जौन मन कहे तौन करे। आज से तुहुक जरूरत ना ओसे बोले चाले का, और कुछ मांगे जाते तो दियबो ना किहू कुछ। ए मोरी बहिन, ओका निसार दियत है घरा में से, तो भला टहलिया के करे पूरा घरा के? हाँ? लेकिन चला, कौनो बात ना बहिनी, जौन हम चाहत रहेन उ होई नहीं गए। हलिया तो उनका करहिन के पड़े, चाहे घर में रहे और चाहे ना रहे। हम जाब टहल बूत करे। ये बहिन, बिना हमरे कुछ कहे हमरे राही कांटा निकाली के, देखती हो कितना दिमाग लगाए रहेन हम बहिनी। अरे लेकिन भैया हो, उ जवान सयान बिटिया जौन है, उ सरिया में कैसे रहे? हमरे सबही घरे में रहबे। हम आई, अगर तोहरे सबका घरे में रहे के हुए तो रहा, और ना तू जा अपने बिटिया के लगे वही सरिया में रहा। हम तो सबका मना ना करब, सबका जहाँ मन कहे तहाँ रह जा। लेकिन हाँ, अगर बिटिया के लगे गया तोहरे दोनों प्राणी, तो 1 रुपया ना दियब, बताई दियत हई हम। एक नया पैसा न दियब तोहरे सबका खर्चा बर्चा ताई। अपन तोहर बिटिया कमाए, तोहरे सब अपन चलावत जाए हम खर्चा बर्चा अपन। चला बहिनी, हमार तो काम बन गया, चली हम आराम से उलट के मोबाइल चलाई। देखो बहिनी, यह सकाई जात है हमारे की नाय कि बहिनी सांपो मर जाए और लठियो न टूटे। माई बाप भाई बहिन में सबसे दुश्मनियो कराई दियत हई और बहिनी हम नीको बने ही मनसेधू के निगाहे में है। बोला हे बहिनी, तोहरे सबहिन ई सब न किहो, हम तो बस देखावे के ताई तोहरे सबके मनोरंजन ताई करत हई। बोला ई सब बहुत गलत बात है, ऐसा नाय करे के चाही केहू पतोहे का। मुला बहिनी बहुत जनी ऐसे करत ही। ऐसे का करत ही बहिनी, हमारे घर ही में ऐसे होत है, उहे बहिनी हम देखावत है। मुहे बहिनी सबके मुहे मुँह डारे रही है बहिनी, मीठो बनी रही है और पीठ पीछे पावे बहिनी तो जहर पियाई दिए। हाँ? चला मलकिन। चला, चला। हाँ, सुन थया हो, अब का होए, बतावा, सयाना गदहरा सरिया में रहे लायक बाटे, ई मेहरारू जवन न कराई दिए तवन। का करी मलकिन, हमार मजबूरी जनती नहीं हऊ, हमर अब बस बाउस नाई चलत बाटे, ना तो हम ऐसा कराई दिए तो वो का। हाँ, भगवान हैं, हमरे बेटवा के आँख खोल देते, जौन पर्दा गिरा ओकरी आँखी पे, पर्दा हट जाते, सच्चाई अपनी आँखी से देख लेते। ए होए मालिक, भगवान के घरे दियर बा अंधियर नाय ना, एक ना एक दिन सच्चाई तो उनका पता चलिन के रहे। ला ला ला। चला सब अपन काम वाम कर लेन, खा पानी बनाई लेन, अब जाई हाली सनी पार्लर में चली जाई। हाँ, ना तो अगोरत हई है मैडम जी, और ना जाब तो हमार पैसा कट जाए। बात ना हमार भैया भौजी हमका निकाल के मड़ई में कई दे हैं। हमें कौनो प्रकार का टेंशन ना आई ना, हम अपन कमाब और खाबे और माई बाप का अपने खियाउबे। अच्छा, कहो हीरोइन, कहाँ कहाँ चलू हीरोइन बनी के पैतरा भाजे? खुश तो बहुत भई होबू कि तू का लगे कई दिहन तो जाना है टहल न करे के पड़े घरे के। मोला हीरोइन बन के नाई घूमे के बा, जहाँ जाए के हुए जा, पहले चला घर का टहल निमुकाइला हुई बा, ओकरे बाद जाऊ। बड़ी आई गई है नौकरी पे पैसा कमाए, घर के टहल ऐसे पड़ी रहे, नौका आए के करी है जैसे लागत बा। अंत में इनका निकाल दे उठा, तब ये छोटा साँड़ होई गई, अपने मन का जहाँ मन कहे तहाँ पैतरा मारी है। अरे भौजी, कमवा के देर हो जाई, जाई अपने ड्यूटिया पे चली जाई, फिर आऊ संझवा कमवा कई लेबे। मैं जवन कह देहन तो कह देहन। अब एक बात ना भूला कि हमारे साथे ना तहर माई बाप रहा थे, उनके साथे हम काव काव कर सकी थे, का तू जनबे करे थी, बतावे के जरूरत ही नहीं ना। तो अपन सोच समझ ले, वही लागे तो अपन गोड़ निसारी कहूँ। बात तो हम भुलाए नहीं गए थे कि अगर हम टहल न करब तो तुम्हारे माई दादा के सजा देंगे। नहीं, नहीं भौजी, ऐसा ना करो कुछ। भैया जब चला जाइए तो हम रोज आई के पूरा घर के टहल कर दिए बे। अम्मा बाबू का रहाई दे। तू बड़ी समझदार हो गई हो नंदा रानी। तहर भैया चला जा है, चला घर के चूल्हा चौका कई डारा, सैंत माज डारा, और गोरू बछरू अपन गोर भूसा कई डारा, गोबर पाथी डारा, झाड़ू बहारू कई डारा। ओकरे बाद तुका जहाँ जाए के होए तब जा। ससुरे का सुख चैन राजा बड़ा नीक लागई, ससुरे का सुख चैन राजा बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। ससुरे का सुख चैन राजा बड़ा नीक लागई। बतावा ले, आज सोचे रहन कि जाबे चली जाबे हाली से नहीं, आज क्यों बटबे न कीन, काम ये पहिया, मैडम जी आए जो हइया, अब हम ना जाब तो हमका निकाल गई है आज। भौजी जाती भौजी और लेट कराई देत हई हमका। अबहीं गऊ नाई बिटिया कमवा पे? अपने माई से कैसे बताई कि भौजी हमका धमकी देहे हैं, ना करबे तो हमरे माई दादा के सतइहैं और खाब पानी न देइहैं। भैया से चुन तक भी रह के माई बाबू के निकरवाए देइहैं घरे में से। का करबे करी हम? ना थई माई, 2 मिनट टाइम रहा तो हमका लाता तक झड़ुइया लगाई देई दुआरवा। देश के कचरा बटोरा रहा है, बाहर के बटोर देत हई माई, ओकरे बाद तो हम जात हई। हम जानत हई बहिनी, उहे भतार काटी बहिनी हमरे बच्चा का यहीं भिड़ाए दे होए कि जने हमार बच्चा कमो अपना जाए पावे, छूटी जाए नौकरी। तनी बहिनी परसन तापिन बा, सारा दिन वल्ले वल्ले बहिनी मोबाइल चलावत है। देखी लो के कितनी बड़ी जिद करती बा हमरे बिटिया के। हे बिटिया, ला हम बाहर के पटवरी लेबा और तू जा, जा चली जना, तुका देर होइ जाए बहिनी, तहार मैडम और से ही पड़ जाए। अरे नाही माई, रहाई दे, अब होई गे बाटे। देख बाहर ये है, बस तंची की है और बाहर के बच्चा बाटे। जे ते आराम कर माई, दवाई वाई खाई के। हे बच्चे, हम दवाई वाई खाई लेबे, जा तू हमार फिकिर ना कर। काहे न करी माई तोर फिकिर? तोरे और बाबू का अलावा और बड़बई के किन हमारे यह दुनिया में है, जे के फिकिर करबे। का करी बच्चा, हमरे लगे पैसा कौड़ी नाई ना कि तहार बढ़िया से घर बर हेर के तहार बियाह गौन कई दी बहिनी, विदा कई दी। अब तो दूसरन के मुँह ताके के बाटे। ओ ना माई, रोओ ना, कुल होई जाए। जब हम केहू के साथे बुरा नाई किए तो भगवान हमरे साथे बुरा ना करिए माई। रोत ना है बच्चा, अपने कर्म का झंखत है कि आज दिन हमरे सोन के बुद्धि न खराब भई होते तो का करे, कुल पैसा कौड़ी गंवाई दिए होई। अपन केहू के मुँह न ताके के होत बच्चा, अब तक तहार बियाह गौन हेर के कई दिए होई, निमुकाई दिए होई तू का। कौनो बात ना है ना माई, कुल होई जाए, तो काहे रोत है? रो ना, रो ना माई, ना तो तबीयत खराब होई जाए। हाँ बच्चा, हम नाई रोवत है। यह देखा, माई बिटिया का भरत मिलाप हुआ त बाटे। कहाँ, कहाँ जाती है, विदेश जाती है? जौन मार नकला पसारे हो, बुलुक कचुआवत हो बूढ़ा। क्या भौजी, अब हम देखा झड़ुइया लगाई लिए हैं, अब तो हम जा सकी थे ना। अबहीं कैसे जाबू नंदरानी? अबहीं हमार कपड़ा धोए के परा बा, जा ओका धोए धाए के फैलावा, तब वही लागे कुछ सोची दूसर टहल। जल्दी करा, हमरे माया भूख के लागत बाटे। जा खाब बनाई के जल्दी से लेके आवा हमरे खातिर। बसे झाड़ू लगावत ही मार, यही मेहनत ही 2 घंटा सनी। अब तक तो हम पूरा गांव भर के कटौर बहार दिए हुए थे। हाँ, गोबर फेंके के परा बाटे। जा उहो सरिया में से निकाल के फेंक दिया। अब लुक्का ना चुआवा बूढ़ा, जाके तू ऊपर ही पाथा। हाई बड़ी बुलुक्का चुआवे वाली भाई हाई। ए, का होत बा जीजी? ए बहिनी, कुछ नाहीं होत बा, आवा बैठा, आवा। ए हे जीजी, हम तो एक ठी बात सुनेन है। अरे का सुनी हो बहिनी, हमहू बतावा तंची। अरे जीजी सुनेन जौन तहार नंदिया बाटे, अरे जीजी उ तो बहुत बढ़िया पैसा कमाए लाग। का कहती हऊ बढ़िया पैसा? अब बहिनी पार्लर में कहाँ बढ़िया पैसा मिलत है क्या का? केहू के मुँह लीप पोत दी तो वही ज्यादा पैसा मिलत है का? ए जीजी तू ना जानतू, तहार नंदिया बहुत बढ़िया काम करत है जीजी, और जौन ओकर मलकिनिया बा, ओसे बड़ी खुश रहत है। तो कहत रही कि तुमका महीना का 1 लाख पगार मिले जीजी। हाँ बहिनी, यतना रुपया कमाए लागू, तब तो बहिनी हमका कुछ सेटबे न करे अब। अरे मोरे रमवा हो, हम तो ना जानते हैं कि इतना पैसा उ कमाए लागे रे चिन दिन में। औ जीजी तू ना जानतू, ओकरे हाथ में बड़ा कलाकारी बाटे। और जतनी मेहरारू है पार्लरे में जात ही, सब देखा एकदम चमकत रहत ही, इतना बढ़िया उ मेकअप करत है। हे राम हो राम, अब तो हमका एको रुपया दियबो ना करे, हम इतना ओका सताए है, अब का करी हम? अब तो कुछ ना कुछ हमका उपाय लगावे के परे बहिनी, ना हमरे कंट्रोल से बाहर कुल होई जाए। ना हमार बहिनी दहशत बनी रही ओकरे दिला मा, कुल दहशत तो जब खत्म होई होए, अब जब उ इतना पैसा पावे लागी तो अब कौने गोजाई हमका उसियते। आ तो डराए धमकाए कोसे कुल हम टहल कराई लेत रहेन हैं। अरे जीजी, अब उ नोट छापे बैठ गए ही, देखियो तू, अब डरावे धमकावे वाला तहार जमाना चला गए। हाँ, हाँ बहिनी, फुराई कहती हो, भले तू हमका आज सचेत कइ दिहो। ए जीजी, और तो और, हम तो सुनेन है कि उ अलग से मलकिनिया ओका पार्लर खोलावती बाटे। कहती बा कि तू अलग पार्लर खोल ला और जौन है तहार डबल इनकम होई जाए। ए राम हो राम, अब तो ओकरे हमें मक्खन लगावे के परे। हाँ बहिनी, तबे उ हमरे कंट्रोल में आए। अब तो चिकनी चुपड़ी बतियाए के परे ओसे हमका। ए तो जीजी लखत काहे यहाँ, हाली धनी जा दौरी के। ए जात है बहिनी, जात है। अरे नंदरानी, आई गई ड्यूटी पर से। चला हम खाब बनाए है बढ़िया। अरे नंदरानी, आज आलू के पराठा बनाए है, चला खाई लिया। अरे नहीं भौजी, हमार खाए के नहीं मन कहत बा, हम खाई के आ है। अरे काहे बहिनी, हम इतना बढ़िया गरमा गरम बनाए है, हम जानते हैं हमार बच्ची आवत है, तो चला खाई ला बिट्टी। और सुना, आज से तू अलगे रहे के जरूरत नहीं तुमका। आज से ना तू सरिया में ना रहबू, आज से चला घरे में रहा, हमरे सबके साथे सब मिलजुल के रहा जाए। ए भौजी, न हमें अब तहार जरूरत बा और न तोहरे घरे दुआरे जरूरत बा। और हमका धमकी देत तो सोचियो न सपनों में। हम एक ठी आपन घर लेहे हई नया नया, अब अपने अम्मा बाबू के वहीं लइके जात हई। अब तोहरे दुई पानी रह जा आराम से, हमें तोहरे सबके गुलामी करे कौनो जरूरत नाई ना, और न तोहरे सबसे डराए के जरूरत बा। अरे माई बाबू के निकाल देबे। अरे नाही बच्ची, ऐसा नाई कही जात है, अब गलती होई गई हमसे बहिनी। कौनो बात नाई ना भौजी, तुमसे गलती होई गई, वैसे हम ज्यादा टहल बहल तो कर ना पावत रहे हैं, और ना अम्मा एको टहल कर पावे। ए बच्ची, हमसे गलती होई गई, तोरे भैया से गलती होई गई, और जौन है अब ऐसे गलती कब्बो जिंदगी में न होए बच्ची, हमरे सब एक परिवार है, सब मिलजुल के रहा जात है बट्टी। ए, सबसे गलती होई गई, तो का हमका अपने भैया के माफ ना करबू बिट्टी? हे मलकिन, हम का कहत रहन है कि हमरे जौन है चार छह ठो दोस्त अवैया हैं भियान, तो सुबेरे अपन कुल काम वाम निपटाई लिहू और बढ़िया खाना पीना बनाई के रेडी किहे रहू। मटर पनीर का सब्जी बनाई लिहू, पुलाव बनाई लिहू और जौन है दो तीन प्रकार के सब्जी बनाई डालू और सलाद बनाई लिहू, चटनी बनाई लिहू और हाँ, एक ठी सादी पूड़ी बनाई लिहू, एक ठी पालक के पूड़ी बनाई लिहू, एक ठी मेथी के पूड़ी बनाई लिहू और एक ठी आलू के पराठा बनाई लिहू। खाना पीना में कौनो कमी न होए पावे। हाँ? हम नौकरानी लागी नहीं है कि छप्पन भोग बनाई के हम सबका रोज भंडारा करउबे। बनाई तो होई ना, अरे हारा थका लगबे नहीं करते। हाँ, ये बड़ा इनका दोस्त ये चली हम भंडारा करी, घर के पूरी कटर टहल करते करते वैसे हमार पुनत्ता ढील होई जात है। इनके माई कुछ करावे, बैठे बैठे केवल खात ही थरिया थरिया भर, और ना इनका बहिन के कुछ करावे। इनका पता ना कितना काम कई डारब। अरे का होई गे मलकिन, तू तो हमेशा कुल टहल अकेले करती रहू है, तब आज काहे इतनी रिसही परती हऊ? अरे ऊ का, देखा हुआ अपने बहिन के, अबहीं महीना भर ना भो का काम करे जात, और देख ला, लाखन डेढ़ लाखन रुपया ले कमाती बा हर महीना। ओ भैया, नवा घरो खरीद लिही अब त, अब उनका भाई भौजाई कौन काम बा? और तू जस का तैसे रह गया। का होई जात बा मलकिन का हमरे छीन छीन पे? के तो बड़ी रिसही परती है ये साहित्य है। सुन थे, हम का कहत रहन है, कहत रहन बिट्टी एक ठी बहुत बढ़िया के कपड़ा खरीदे हैं, वैसे हमहू के ले दिए क्या हो? और 20,000 के हुए। 20,000 के? अरे 20,000 कहत ही, हमरे 5,000 नाय ना मौके पे। ऐसा ही तो कहत है, काम धंधा सही नाय चलत बाटे। जब हमरे लगे पैसा आ जाए तो दे दे पैसा, खरीद लिहू आपन। तू से जब भी हम कुछ कही थे, तब भी तोहरा ये एक जाप निकरत है कि धंधा नाय चलत बा, धंधा नाय चलत बा। तहार धंधा चले चाहे बढ़ जाए तहार धंधा, हम तो धंधा के जिम्मेदार हुए? अरे जाती बिट्टी अलगे होई गई हमरे सबसे, उनका निकाल के सरिया में कह दिया। अब भाई हमरे साथे होती तो हमका एक एक रुपया कहीं इतना तरसे के ना पड़त है। तू जितना एक साल में कमाते, उतना बिट्टी दुइये महीने में कमाए डारती है। देखत है भैया बाबू, मेहरारू की जाति हम अपने माई बाप से दुश्मनी ले ले हैं, उनका दुश्मन बनी गए, बहिनी के अपने घर से निकाल देहन। और अंत में देखत है, ई हमारा ना आए बा भैया, हमारा। एक जाति भैया बाबू बहिनी सबका कहत है, मेहरारू कहे तो बिल्कुल चलत न जाया क्यों, और मेहरारू के सिखाए में अपने बाप महतारी, भाई भौजाई, बहिन से कब्बो दुश्मनी न करत जाया। नाय जहाँ तोहरे पैसा कमी भय ना, तहाँ तोहरो इज्जत उतार के धई दिए। केवल अपने आप से प्यार बा बस, और पैसा से, और दुनिया में कौनो चीज से इन्हें के प्यार नाय रहत। एकरी जाति का करबे करी? अब माई बाबू के लगे नाय जाए सकित, कौन मुँह लइके जाबे कि माई हम तोहरे पतोहिया कहे हम तोहरे सबसे लड़ाई झगड़ा करत रहे न। जान ला हमका आज बहुते दुख होत बाटे कि अपने माई बाबू से हम एक साल होई जात बा बात नाय करेन, बतावा। बस अब बहुत सुन लेहन तोर हम, तोहरेन कहे में आई के हम अपने माई बाबू के से दुश्मनी लई लिहन, उनके दुश्मन बनी गएन। तोहरेन कहे में आई के हम अपनी बहिन का अपने घर से निकाल देहन, अपन परिवार मारे छितिर बितिर कई देहन। और तय आज हमरे पैसा कम बा तो हमका दुरियावत है, तय हमारे बेइज्जती करत है। आज तो हम जान गए कि तय गिरगिटान की नाय रंग बदलत है। तोर असली चेहरा आज हमरे सामने आवा है। हम तो यही धोखा में जियत रहन कि हमार महतरिया, बपवा, बहिनिया सब हमरे मेहररुआ के सतावत है। मुला आज मालूम चला कि हमार मेहररुए सबका सतावत है। अब तक हम उहे कहेन करेन जवन तक कहे, लेकिन अब बस बहुत होई गए। अब हम तोरे चाल में फंसे वाला ना है। हम अपनी निगाह में गिर गए है। बहुत अच्छा बा बेटवा, जौन तू का इनके असलियत आज मालूम होई गे भैया। हम बताए ना सकित हमरे सबके ऊपर कितना अत्याचार ये करे हैं। जौन भैया तू पैसा कौड़ी हमरे सबके दवाई दरपने ताई देत रहा है, कुल भैया ये आपन साड़ी लुगा लत्ता खरीदती रही हैं, तो भैया खरीदारी करे जाती रही हैं। और हमरे सब दवाई पाती कही तो जौन मेर हमरे सबका हड़काई लिए। अपने सखी का बलाए बलाए भैया घरे पार्टी करती रही हैं। हमरे सबही थोरे दुखे नाई बिटिया के भेजेन है नौकरी करे के ताईं भैया। अगर उहे हमार बिटिया आज दिन न कमात होत तो हमरे सब मरी ओराई गए होइत। हमार बिटिया काम न करत होत भैया तो हमरे सबके दवाई पाती ना आवत। कहो माई बाबू, तोहरे सबके ऊपर एतना एतना ई जुल्म करत रही है, आज तक हमसे केउ सांस ढकार नाई लेत गया। अरे एक बार तो हमका बतावे के रहा है। भैया हो, का तुमसे बताई, तू तो वैसे एकरे चंगुल में फंसा रहा है। जौन ई कहत रही, उहे तू सुनत रहा, उहे तू देखत रहा है। तोहरे सबके कौनो बात के विश्वास नाई करत रहा है। और ई धमकी दिहे रही कि अगर बेटवा से कुछ कहा जाबे, तोहरे तीनों जने के घर से निकाली देबे। सारी टहल भैया हमार बिटिया करत रही है, एक टहल तहर मेहरारू करती नाई रही कब्बो, जब से आए बाटे ससुरे मा है। तोहरे सामने देखावा करत रही कि हम करी थे कुल टहल, हमार बिटिया बैठे बैठे खात है। हमरे सब कऊ बार सोचेन कि भैया तुहका कुल असलियत बताई देई, लेकिन तोहरे अँखिया तो पट्टी बनी के रही भैया, कैसे बतउबे करित, विश्वासे न करते हमरे सब की बात के। हाँ भैया, हमरे सबका लागत रहे कि कब्बो न कब्बो दुलहिन के मन जौन है ठीक है होइ जाए, उनके बुद्धि विवेक, कौन जरूरत है घर में झगड़ा लड़ाई मार पीट करावे के। ए माई, ऐसन ललचाही मेहरारू कब्बो ना सुधरती, कब्बो जो पैसा के भूखी रहत ही, उनका केवल पैसा चाही बस, और कौनो चीज से मतलब ना रहत उनका। तो अपने बहिन के गलती निकारत रहेन है कि हमार बहिने झगड़ा लड़ावत है, लेकिन हम का जानते हैं कि उ बेचारी कुछ करबे ना करते, उ तो हमरे माई बाप के सबके भले करती बाटे। हरामजादी कुल किन करावा हुए, इहे हमका भड़काए रही सबके प्रति। अब एका यह घर मा तो हम रहइ न देब। निकर, निकर यही लागे हमरे घरे मा से निकर। अरे जी, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ द्या, अब हम ऐसा भूल कब्बो न करबे, बहुत बड़ी गलती कइ दिया ना हम। यह हरामजादी मंथरा बनी रही है, मारिस हमार परिवार छितर बितर होइ गए। भाग हरामजादी, निकर हमरे घर से, निकर, निकर डाइन कहूँ के। एकरे कहे मा आई के हमहूँ बौराई गए रहेन हैं। अरे भैया, ना मारा भौजी का, गलती होइ गया भौजी। बहिनी, तोरे सबके साथ इतना नाइंसाफी कीसी, तब वो एका बचावे के फेर में है तोहरे सबही। हाँ भैया, छोड़ दा, छोड़ दा बेटवा, ना मारा दुलहिन का। अरे बाबू, बोल्या ना, अब आज तो एका हम मार के निकालिन देब घरे मा से।